पागल, अइसे नाहीं होत है, माई मर गई ना, जमीन कुल हमरे नाम अपने आप हो जाए। हे बिट्टी। और बात सुना, तेरही में ज्यादा खर्चा ना करे, ठीक है? वही रोटी और कोहड़ा के तरकारी ही बनवावे के बस। अरे सुनबा, जाए ढगवा लावा, उठो, बांध ना, टंगी छितराई जाए अब। हाँ। कहाँ चला जात गया सब जने आ? चारों कइती खाई खाई टाठी अइसइ छितराए हाथ गयन, केहू देखातइ ना बाटेन। हे! का दादी? ई का करत हा बेटवा, का करत हा तू, आ? ई दादी? हाँ। गोबर फेंकत ही। अरे गोबर फेंके के काम बा तो हुआँ गोबर जाए फेंका भैंसी के तरे, हियाँ का करत हा? पढ़त ही, देखात ना दादी? पढ़ के बड़का कलेक्टर बन जाबा तू। कलेक्टर ना बनब, लेकिन पढ़ लिख के ना सफाई कर्मी बनब, सफाई कर्मी। तोहार बाप दहिजरा के नाती आज तक कुछ कई नाई पाए। बस एक एक चीज बरे हमका सबके तरसे के पड़त है। और नाती तू का उचार लेबा पढ़ लिख के, हाँ? दादी, हम पढ़ लिख के ना तोहार, तोरे बेटवा के, तोरे मनसेधू के, पूरा गाँव जौन नाम आए ना, ओकर रोशन कई देब। अरे बेटवा, तू का रोशन कई देबा? हमका लागत है अपने माई बाप के नाम मिट्टी में मिलाई देबा। ई तू का छापत है चिरई टांग, हाँ? बर्बाद करत है पूरा कापी किताब। आ दादी, पढ़ लिख के नौकरी पाउब, नौकरी से पैसा बटोरब, जब खूब पैसा हो जाए ना, तोहार तेरही एकदम धूमधाम से करब। अब पनीर, ओकरे बाद पुलाव, मशरूम, सारा आइटम तोरे तेरही में बनवाउब। अरे दहिजरू के नाती, तू तो चाहत है ना हम मर जाई, राम के राज लई लई, हियाँ रह जा। नाहीं, तू अमर होई का, यहू पूरी जिंदगी ही रहबू, तोरे आगे पीछे के सब मर जाए, लेकिन तू बची रहबू। नाही, नाही, तू तो चाहत हा, तोहार माई उ चाहत यहाँ कि हम मर जाई, तेरही काम हो जाए, तोरे महतारी के राज चारों कइती आए जाए। अरे बूढ़ा, तू तो झूठे डंडा लेके हर बार टहरत रहा तू। जा चुपचाप लेटा, ठीक बा? लेटी, तोहरी सबकी तरह अढ़ैया भर खाई खाई के हम चली लेटी, खेते में चला काम करे का है, समझा? अरे दिन भर वही काम, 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 धत तेरी कितना काम बा। जा चुपचाप आराम करा, डॉक्टर तोहका ना बताए बाटेन तू ज्यादा दिन ना जीबू। अरे नाती, बैठे गुजारा नाई ना जाने, काम धाम करत रहबा, तोहारी शरीरियो फुर्तबाजी रहे, फुर्तबाजी होए। अब बैठे बैठे तोका का मिले बतावा? देखा दादी, हम काम धाम न कर पाब, ठीक बा, हम पढ़ब बस। तू जा। हम कहत ही चला खेते में। हम न जाब। ना जाबा तू? नहीं, न जाब। रुका, तोहरे बाप के भेजत ही। हाँ, जा बाप के भेजा। हाँ, तू ऐसे ना मनबा, रुका दहिजरू के नाती। अरे ए दुलहिन। का? का बोकरियन के लगे बैठ के दिन भर एन्हन के किलाना हेरत रहत हू? घरे कौनो काम नाई बाटे, यहाँ धान पड़ा बाटे, ओसावै के खेते में पड़ा है, उठाए के लाई आवा दुआरे पीटा सटका, लेकिन नाही, तोहका सबके काम धाम जिन कहा करे के जानू। तू तो अम्मा 24 घंटा हाय हाय लगाए रहत हू, एक्कौ दाँत आराम करे दे तू। अरे नाही, तू कहाँ आराम करत हू एक्कौ मिनट? आराम तू नाई करतू दुलहिन, दिन भर खटत रहत हू, करत रहत हू, हम देखत नाई यही। हाँ, हमेशा जवन है गाड़ी में डंडा डाए रहत हू, एक काम खतम न होए, एक ओड़काए देबू। धान काटत काटत करिया टेढ़ होइ के निपुर गया बा, ओका बदे ना कहि देबू अपने बेटवा के, अपने नाती के, जोर लइयो दुलहिनिया के दुई खोराक दवाई दई दे। अरे तोहार करिहाँ पिरात बा। अब हाँ दुलहिन चल के ओका ओसाइ ला धनवा, संझा कड़ुक तेल लई तोहार करिहाँ हम सार देबै। दवाई उवाई नाई खाए जा जानू दुलहिन, दवाई खाए से तोहार तबियत और खराब होइ जाए। हमार सबके जमाना रहन, कभउ आज तक दवाई नाई लेहे जानू। देखा अम्मा, तोहार जमाना जवन रहा होए, तवन रहा होए, अब उ जमाना नाई चलत बाटे। और ढेर फाय फाय जिन करा, जाए के बैठा, जब हमरे आराम होइ जाए, हमार मन करे, तब हम कइ लेब, करे के हमही के बने। खाली अरे हम कैसे बैठ जाए, नहीं कैसे बैठ जाए, तू बतावा, हमरे बैठे रहाइस ना होए, तोहरी सबकी तरह हम बैठ के खटिया करना तोरा जिंदगी भे करे है, आ जाओ करब। हमरा बुढ़िया रही ही, मजाल है 1 मिनट आराम कइ लेई। अरे तू त जहाँ मन चाहत या एतना घूंघट करे रहबू कि पूरा गाँव मनई देखइ, सरेआम चारों कथी मनई देखत रहथिन। नाई बोली त एकर का नाजायज फायदा उठउबू तू? हाँ तो देखत हन, देखइ दे ने। ऐसे कैसे देखिही? देखावे शौक लगी है, जाए के नैहरे मुही आपन देखाऊ कलाकारी। हियाँ ना चले तो हाँ। नैहरे जब तू रह देबू तब ना, 2 दिन जाइत है, लफ से बेटवा के लइके पठाई देबू, जो लियाई के आ रोटी भी दू, रोटी भी दू हो, खाई के मोटा आया। का तोहार भाई बाप बाप गाड़ेन दहि देइहीं दहिजरा के नातिन। एक ही पुटकियो तक त कभऊ नाई देहेन दुलहिन। छूछै जात हू, छूछै आवत हू। देखा, भाई बाप के ऊपर जिन चढ़ा, तहार भाई बाप बहुत पहुँचाई देत हैं। अरे तू का जनबू ए दुलहिन हमरे भाई बाप के बारे में? कुल जानत ही, हमहू के 16 साल उतरे होइ गवा, हम कुल जानत ही तहार भाई बाप केतना पानी जबान त लड़ावे में तेज अइ हो, जबान त तोहार एक हाथे के बाटे जीभ, इहे एक आध दिन न रेती से काट देबै हम। हाँ, बुढ़ाई का ओकर बदे तेजई बाटू ना, जाए तनी ओसाइल धनवा जौन पीट के धरे। अरे हम कैसे ओसाइली? ऐसे निहुरे निहुरे ओसाइले, हम खड़ी तो नाहीं होइ पावत ही, सोझौ तो नाहीं यही। हाँ, तो ढेर फाय फाय जिन करा करा, जब हमरे जांगर रहे, जब हमार तबीयत ठीक हो जाए, तब हम कइ लेबै। देखा दुलहिन, हम तोहका बात बताई देत ही, हम अपने नजर से काम तोहका करत देखा चाहित ही, बैठी नाहीं देखा चाहित ही। हाँ, हियाँ बैठी नाहीं यही है। हाँ, का करत हो, किलन्ना हेरत हो? किलन्ना ना हेरत है, लेड़ी साफ करत है, लेड़ी? अरे खा ले लेड़िया। खा ले। तोहका में दलिया में घोर के। अरे तब वहाँ इहे डंडवा मुहनम डालब तोहरे, हम ज्यादा बोलबू तो। आवा जल्दी से काम करा। देख भरे का नंगिन नहीं के। पहुँच गई हैं। नंगिन के का कहूँ? नंगिन के का कहूँ? तो का कहे? तोड़ देबे का रे हमार हथवा गोड़वा। अरे तब हाँ जनतू नाही तू हमका। सम्हरा तो ना ने देही। चली आई है पतोहू से बात जाई। नहीं। का जनी कहानी पूरा धैना पुना ना देखत है ना अपने माई के। इनकर माई हमेशा हमरे जिए काल मचाए रहत ही। आवा, आवा तोहर जिए काल ना मचाई नहीं, आवा तू, आवा तोहका बताई दस के माई, खाली एक एक टाठी खाबू तू। तोहर भाई बाप बेचे हैं, तोका भेजे हैं हमरे हियाँ खाए बरे। आवा लिलाउ बे का टाठी, काम न करबू न ते एक्को अन्न छुए न देबै। भाई बाप के सौगंध है, समझू? आई बड़ी। अरे मोरे माई। नाती, तोका काम करे कहे है नाती हो, लेकिन तोहरे समझ में न आए। दादी पढ़त ही। ई पढ़ाई लिखाई का करबा तू, आ? अब विद्या माई के फेंक दिहू? अरे विद्या माई के लग चटबा तू। हम जानत है तू केतना नौकरी पाई जाबा, जाने। चल के सीधे से हुआँ काम करा, काम कुल बिलात है, लेकिन तोन्हन के समझ में ना आवत है। वैसे ही माई, वैसे ही बिटिया, वैसे ही बेटवा, कुल देश से जाए लाए हैं, कुल। हम जाबो अब ना। अरे हम कहत है उठ जा, उठ जा, काउ चाहत हा तू सब? चाहत हा सत्यानाश होइ जाए, एक एक भरुका कहाँ से खाबा? हाँ, खेती ओती ना होए, कहाँ से लेबा लिलबा तू? चला चलते है, चला। हाँ, आवा। चला। तोहार सबके मस्ती उतार देबै। चला बुढ़ना। ऐसे चलबू मटक के जिया करी धक धक सढ़ुआइन। हम तोर सढ़ुआइन नहीं। अरे बूढ़ा चटनिया चाटा करा, देखा ऐसे न तू अपने नाती के डांटा करा, बूढ़ा चटनिया। अरे मोरे मैया। दहिजरू के नाती, हम तोहार नान के गदेला हई, हाँ? ऐसे हमरे सामने गाना गावत ह, हाँ? ठीक है दादी, चला, चला। देखा नाती, हाँ। चार दिन के कार धंधा बा, कई लोग रे बात त पूरी जिंदगी आरामे करे का है, लेकिन तू सब बिना मारे, बिना हमार गारी सुने ना कौनो काम करते नाही। दादी, तू ना चाहत हमसे आगे बढ़ी, हमसे नौकरी करी। चाहत ना यही, अगर चाहत ना यही त हम का करू, तो कसके खेते में लिया जात ही, मारे बरे, आग लगावे बरे। खेते में जाब, काम करब, पढ़ न पाउब, अनपढ़ रहब त कहाँ आगे बढ़ पाउब? रात रात भर का करत ह? चैटिंग करबा लड़कियन से? हाँ, तो ओकर मोबाइल में बतियाबा? हम लड़की वड़की से नहीं बात करी। हम देखे थे कुल। चला। समझे, हमका समझ में आवत है। आवा, बढ़िया आवा नाती, बढ़िया आवा। अरे हियाँ गाड़ी चलावे आई हा तू? हाँ, दादी बतावा, का करे के बा? ई बेटवा जेतना धान देखात है ना, एका कुल लेहनियाई ना आवा, और उ वाला खेत काटे का है, आ घरे जौन कुल धान रखा है, ओका ओसाए बोरिया में भर के घरे में धई ना आवा, जाने। इतना काम हम कइ लेब? हाँ बेटवा, इतना काम कइ लेबा, तो तोहका लियाए चलब मेला में, हम चिज्जी देवाई देब। इतना काम हम ना दुइयो साल में ना कइ पाब, ठीक बा, हमरे बस का नाई है दादी रे। अरे तो अपने बपवा के बोलाई ले, उ कहाँ मरत है नदी ग्याड़ा? तू जा जानता हूँ, हम जितना कइ पाउब उतना करब, जौन ना कइ पाउब ओकर ना करब। ना, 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 नाती, अपने अम्मा के फुसलावत हा तू। कतौ जइही ना तोहार दादी अम्मा, हम ही बैठ के देखब, आ तू फटाफट काम करबा। दादी, तोरे ठंडी बहुत लागत है ना? हाँ नाती। अब की जब तोहार बर्थडे आए ना, हाँ। तोहका ऐसन गिफ्ट देब, ऐसन गिफ्ट देब ना, तोरे ठंडी लगबे न करे। काव देबा नाती? तोका जानतउ काव देबै? हाँ। तोका देब हम जानतउ गोबर के कंडा, वही बार के तापू, तोरे ठंडी लगबे नहीं करे। अरे तो अपने माई के दइ दिहा ना, ओ तपही, उनकरे ठंडी ज्यादा लागत है। हे नाती, हाँ। हम सब बुढ़ापा यही चार दिन जियब, ओकरे बाद राम नाम के नाम लेइ लागब, जाने ऊपर चला जाब। अपने माई का वैसे कावा तपावा। ठीक है, जा तू। हाँ। जाई हम? जा, हम जा लेहनिया देब, जा। नाही, नाही, हम जाब ना। तू एका पूरा लेहनियावा, हम देखब। हम तोहका जानत ही तू केतना चालाक ह। दादी, तोहार कसम खाए के कहते हम भागब ना। अरे नाती, हमार सांस बहुत फूलत है, हमका जी ज्यादा चिल्लावा। दादी, तोहार सांस फूलत है? हाँ बेटवा। कहा पचकाई देई? कैसे तू पचकाई देबा? तोहार गटइया से पकड़ के दबाई दे, पचक जाए। अरे नाती, तू का चाहत हा? तोहार दादी मर जाए? अरे जई दिन जियत ही, तई दिन तोहार सबके ख्याल रखत ही। नाई, तू मरबू ना, तू अमर होई के आई, ठीक बा, 1000 साल जीबू। कहाँ बाटे प्रभु, हमका नई जिंदगी दई देते, अबई हम 12-15 साल जिए चाहत ही नाती। अब दादी जानते हो, पुरान चाउर ना खाब, ठीक बा? एका ले चला राइस मिल पे कुटावा, अब नया चाउर खाब हम। अरे राइस मिल पे ना जाए, इतना पैसा नाई बाढ़ा बाटे। हाँ। एका कूटा जाए घरे, समझा? अरे दादी, तू तो वही पुराने जमाने वाला काम करत हू, धान घरे कुटवाबू, आटा घरे पिसवाबू, हुआँ जाते में। अरे बेटवा, घरे क चीज घरे क होत है। अब हाँ बाजार में जाबा, मिलावटी सिलावटी दई देही, उहई खाबा, शरीर के नुकसान करे। ए नाती, काहे नाय समझता? हमार सबके शरीर देखता, अब चाहे 10 गुंडा लवंडा मार मार गिराई देई, लेकिन तोहरे सबके अंदर उतना दम नाय न्या। दुनिया कितना आगे चली गई, लेकिन तू हमेशा वहीं पीछे रहबू, हम उसे वहीं पीछे लटकाए रहबू। अरे हम जहाँ रहब वहीं तोहका सबके लइके रहब। तू सब तो जाबा, उ काव कहथिन, अज्जा पज्जा, अचमन चमन, काव कहथिन ओका? अरे चाउमीन, पिज्जा, बर्गर, मोमोज, ई कुल कहथिन। उहई, उहई, अउ हम सब सबेरे उहई बासी रोटी मोट मोट कोचा लइके आ देसी घी चुपर के खाई थी रोज। देखत हा देह कैसन बनी बाटे। अब तू जा घरे, चुपचाप सोवा, जानता हूँ लेटा, हमका काम कराई दे जा। ठीक बा, लेकिन बेटवा बढ़िया बढ़िया लेहनी समकिया समकिया रखे ताकि पीटे में दिक्कत ना हो। ठीक है, जा। ठीक बाटे। हाँ, जा। अरे राम हो। ए बेटवा, ई का होता है यहाँ? का माई? अरे बेटवा, ई का करत हा तू, आ? अरे माई, तहिन से सुबेरे हल्ला मचाए बाटी, धान ढोए के बाटे, वही ढोए ढोए के ले जाके धरत बाटी अंदर। ऐसे धान ढोआए बेटवा, ऐसे ढोआए। तोहरे मेहरारू पीछे, तोहरे बिटिया बेटवा के पीछे हम पागल हो जात ही। ए माई रे, एक काम कर, जौन पेंशनिया पावत ही ना, 2000 दे, अब जेसीबी बोला देत बाटी, चौंगो गई, उठा के डायरेक्ट दे दी घर में। पेंशनिया बरे माई के आधी तिहा रोटी खियावत है, ए बेटवा। हाँ। हाँ, देखत हा, दऊ घेरे यहाँ, चाही जब बरस दे, लेकिन तोहरे सबके समझ में ना आवत है। ऐसे धान लेके जाता है भर भर, ऐसे तसला नाई ना। अरे महतारी, ते काव चाहत बटिया, तसला के हम ढोई, हमार मूड़ी टूट जाए, हाँ? अरे, इतना भारी नाई ना तसला के तोहार मूड़ी टूट जाए, टूट जाए, हाँ? मार जिन माई रे। नाही तोहार पूजा करी बेटवा। अरे, काम इत करत बाटी। तू सब काव चाहत हा? एकदम से अपने माई के उबियाए ले है यहाँ, एकदम चिल्लाता। हमार मन करे, अब हाँ हम जाबे, कुछ खाए पी के मर जाबे, अपन जीव दई देब हम। अरे माई, तहूँ बिना मतलब के चिल्लात है। अब बुढ़ाई बेरा तोहे राम नाम जपे के चाही लई। काम कर, काम कर, जब देखा तब काम है काम। ए बेटवा, हम सब पुरनिया आदमी यही, बैठे नाई रहवत। कुछ न कुछ हमका सबके काम धाम करे के चाही। हम सब बैठे केहू के देखियो ना सकी, जाना बेटवा। माई रे, हाँ। आज 2 तारीख के हाय। हाँ। तोर पैसवा आई गए 2000। आई त गरहा ने बेटवा, लेकिन चली, औंठो लगाई निकलवा ले। का औंठा लगाई निकलवा? हम निकलवाए ले हे, राम मिलन के लिए आई गई रहे, निकलवाए के ऐसन का उ मोबाइलिया में पैसवा भेजा जाते, बिट्टी खिया भेज दे। अरे माई, हम तोहका 50 दाईं समझाए बाटी, राम मिलन के साथे जिन जाबा कर। अब बहुत सरवा चालाक बाटे, बहकाई तोहे, ले ले पैसे तब। अरे ऐसे कैसे ले ले? सब तोहरी तरह चतुर चालाक नाई है। एका जल्दी जल्दी धान ओहरिया पंखा के सामने ओसाए फोसाए फोरसत ला। अब खेते में काम कुल परा बा करइ के। काम तो परा बाटे, बिट्टी के दिहू पैसवा, बिट्टी के बोलाइ ले, ओनहिन करे कुल काम। अरे इनकी भे तू सब चापत है के काठी खात है। आ दुइ चार दिन के बिट्टी के पैसा दे दे तो तोरे सबके अंदर खुजली होई लागत है, मचमचात है। दुइ चार दिन दा तो ठीक है, ए साल भर में जितना आवत है जाई किस्त। हम कुल दे देब, कुल दे देब। तू का कइले बा हमार? अरे माई, तैको साजिन बिट्टी के देवा कर, हमहू के देवा कर आधा आधा ना। रहाई दे बेटवा, जितना जमीन जायदाद है कुल बिटिया के नाम कइ आवत। हे माई, हे, दवाई तोर बा कि चुक गई, जौन सिरफो पिए थी। सिरफो रचिक बा ए बेटवा, रचिक है। आ संझा के दे दू 500, लइके आऊ तो इतनी बड़की शीशी। पैसा नाई ना ए बेटवा, कहाँ पावे तोहार माई, केकर कमाई पाई, तोहार बबुआ चला गएन ऊपर, का करी? माई, तै रोज दिन तोर बेटवा अबे जिंदा है। माई, अब्बे हम एक बोरी धान ले जाके बेच के तब लेके आवत बाटी। नहीं, नहीं, ऐसे अच्छा बेटवा, तू अपने माई गटई दबाई दे, लेकिन धान जिन बेचा। अरे माई, का होए, पूरे सरवा घर भरा बाटे धाने से। अरे अबई बिट्टू खिया दुई तीन बोरा चाउर दे कहाई, चूरा कुटाई दे कहाई, खिचड़ी आवत है बेटवा। बोलाए दे टाली, भेज बिट्टी खिया, कुल बिट्टी खिया, जवन है कुल बिट्टी खिया। ए बेटवा सरवा, ए चूतिया है, पगलेट है। ए बेटवा, कम से कम तोहार मेहरारू नाय समझत है, तू तो समझा। बहिन बिटिया जय दिन हम जियत ही पहुँचवाए देत ही उनके रखिए, नाहीं तू सब का पूछबा लाल बहिन बिटिया के, कभऊ एक लोटा पानी न देबा बोलाए के बाद। अरे माई, ऐसन जिन कहा, काहे ना पूछब? अरे जब तू अबहिन नहीं देखत ही, जरा सोलगत हा, उफर परत हा दहिजरू के नाती, त का हमरे रहब तू बिटिया बहिनी के पूछबा? ठीक है, ठीक है। एका जल्दी से काम कइला, हम देखी पतोहिया का करती बिया। हाँ, हाँ, जा देखा, जा। माई वाई के हमेशा भी आए रहथिन। का होत बा इहाँ? अरे दादी, धान काटत ही। ऐसे धान काटे जाते तोहरी तरह? नातिन, ऐसे धान कटबू ना, त पूरा जिंदगी बीत जाए, धान पौबू ना एक बीता। अरे काटत तो बाटी, इतना काटे है तो। धान ऐसे काटा जाथे, धान ऐसे काटा जाथे, ऐसे, ऐसे। हाँ। एक एक पेड़ नाय काटा जात। बहुत बढ़िया काटा तो तू काटा, हम जाए घरे। हमार सबके जवानी रही ही तो दू दू तीन तीन बीघा खेत एक एक दिन में काट के गिराई देत रहे, लेकिन तोहका सबके खाए पिए कुल व्यर्थ है, एक एक पेड़ काटे आई बाटिन। हाँ तो दादी, काहे बुढ़ाई गई, जवाने रही हो तू। आए नाही, हम जिंदगी भर जवाने रहब, बुढ़ाप थोड़ी ना। बुढ़ाप थोड़ी ना। जब आ चलबू त ऐसे ही मुँह में डाल देब डंडा तोहरे। काटत तो बाटी, अगर ना काटे तबो चिल्लाऊ, सुबेर खटिया पर हम ना, अरे काम ना करे, बिना सोवत रहत दिन में हमेशा काँव काँव करत रहत हूँ। त 12 बजे बिछाल खटिया, मारा गोड़ फैला के सोवा, खूब घर्रा न घर्रा नींद मारा, यह तोहका सबके आराम चाही। जाई जनी यहाँ सब जनी एक ही तारे के बाटू, केहू अलग ना आई यहाँ। का जनी कहिए मरबू तो से जीव छूटे। हाँ, हाँ, सब जने इहे लखत गया ना, हम मर जाई। अरे दई द जहर माहुर खाए के निपुर जाई हम जल्दी, तोहका सबके मरे के लाग होई तब। नहीं, नहीं, तू मरा जिन, जा घरे, हम काटत ही, जा। धान काटू बढ़िया से। ठीक बाटे। सब जनी कौनो काम के ना धाम के, खाली जबान लड़ाए बरस। हाँ, काटत ही धान, जा। ई बुढ़िया मारे बाटे, जीना हराम कई रखे बाटे। खटिया रहता तब चाव, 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 काव करत रहे हमेशा। अरे राम हो, इन्हन तो हमार मारत हैं, एकदम करेजा दुहि लेत हैं। एक्कौ कार धंधा करे के नाही, खाली भुकवावत हैं कुकुर के नैया। हमहू कुछ कम नाई बाटी। चलत ही नौटंकी करई, नाटक मचाई लेबई कि माई के तबीयत बहुत तेज खराब होइ गई। तब देखित ही एनन का करत हिन। रहत जा, तोहार माई तो सबसे कम नाई हइन। अरे राम हो, अरे राम हो, अरे अब तो हम मर जाबै। माई, अरे राम ए माई, हो। माई, ए तोहे का भा? ए, दबड़ रे कुल मिली। देख माई का भा, माई, माई, माई। अम्मा, ए अम्मा। अरे अम्मा, अम्मा ना करा, गंगा जल लेके आवा। लागत बाटे माई जब वहीं बाटिन ऊपर। अरे बुढ़ऊ, गंगा जल छोड़ा, जाए के बांस वांस काटा और इनके बिटियन के लगे फोन कई दे, जल्दी से चली जावई। रुका, हम बिट्टी के लगे पहले फोन लगावत बाटी। हाँ, फोन लगावा। बाबू, का भा माई के? हेलो, बहिनिया, बहुत दुख भरी कहानी है। माई अपन सांस छोड़ दीन। हाँ, हाँ, जल्दी आओ, जल्दी। माई हे, दादी का भा? दादी गई। एकदम ऊपर गईन। मर गईन? हाँ, मर गईन। जवन चनिया सोनवा के सेकवा रखे रहेन, पूछे रहा कि नाहीं कहाँ गाड़े हइन? अरे, कुछ नाहीं बताइन, कुछ नाहीं। आ जमीन तोरे नाम भवा कि नाहीं? अबे नाहीं भई बेटे। तू पागल है, पहले कराई लेके रहा। का लखत, जाए पन्ना लावा, औंठा लगवा, नाहीं भई खून जम जाए ना, उठो न लागे। ये पागल, अइस नाहीं होत है, माई मर गई ना, जमीन कुल हमरे नाम अपने आप हो जाए। हे बिट्टी। अब बात सुना, तेरही में ज्यादा खर्चा ना करे, ठीक है? वही रोटी और कोहड़ा के तरकारी ही बनवाए उठे बस। अरे सुनबा, जाए धगवा लावा, औंठो बांध, ना टंगी छितराई जाए अब। हाँ। तोहूँ से कुछ करा भैया, मैं कुल करब अकेले ही। अरे मोरे बूढ़ा। रो रे रो, गाँव वाले देखेंगे अभी। माई रे। चुप, चुप, तो हल चुप। खुशखबरी, खुशखबरी, माई जिंदा हो गई। चमत्कार, चमत्कार, चमत्कार। जिंदा हो गई दादी। हमका पता ही रहा, हमरे दादी कुछ ना होए। अरे माई, यमराज से लड़ के आई होए, झगड़ के आई होए। हम तो दादी से बहुत प्यार करी, हम तो चाहित ना हमार दादी हमेशा ऐसे जियत रहे। जैसे माई हम रे, जैसे लड़ा। जान ले हमरे हार्ट अटैक आइ रहते, मर गिरी। अरे चुप हमका तो रहा। बहुत दुख होए अगर हमरे दादी कुछ होए तो। नाती। हम तो कहे अगर अम्मा मर जाइए, कुल कमवा के बताए, परगे परगे के कुल बताए, दुलहिन एका कल, दुलहिन ओका कइला। अरे बस करा। भले जी गऊ हो। अरे चुरैलिया, ओ जेतना आगे बाटू ना, कुल हम जानत हई। अम्मा, हम बीमार उमार नाई रहे। दादी जानता हूँ, हाँ। इनका सब कम दुख होए, लेकिन हमका बहुत दुख होए अगर तोका कुछ होए तो। बहुत दुख होए चुप सारे, नाती। चुप। सबसे ज्यादा तकलीफ ओके बेटवा क होए, बेटवा के। नहीं, सबसे तकलीफ हमें हो, समझा? सही कहत है ए बेटवा। और दादी जानता हूँ, हम प्लान बनवत है तोरे तेरही में ना बढ़िया व्यवस्था करब, पनीर पूड़ी ई सब बनवाऊ। हम कुल सुने हैं। तू कहत हा जमीनिया जायदवा अपने नाम नाय करवाए बाटी। कहत यहाँ बांस कटवाई दा, औंठवा जल्दी से लगवाल नाय, खुनवा जाम होइ जाए। दादी, तू तो मर गई रहो। मरी नाय रहे, खाली हम नौटंकी करत रहे। अच्छा। हम जे देखे चाहत रहे कि तोहका सबके माई के प्रति केतना मोह माया बा ए नाती। नौटंकी में नचाऊ जात हूँ। अरे हम मतलब कि नौटंकी वाला उ नाटक करत रहे, देखी तू सब जने का चाहत है। देखा, देखा, तोहार माई केतना छछनबाज हन, केतना नाटक करत हिन। ए बाबू, ए। इनके जांगर बा भैया, ये काम नाय करतिन जान बूझ के। अन्ना से परेशान है यार, चला जा अपन काम करे। चला। लेकिन हे बेटवा, सबके बात छोड़ द, हम तो तोका 9 महीना कोख में लेहे रहे, 6 महीना तोहार सेवा पानी करे, पढ़ाए लिखाए, आ तोका कौनो लायक बनाए देहे त माई का औंठा लगवावत है। दादी हो, का अपने पेटे में ले रहो, का तो केहू कह रहा ले रहा? पेटे में न लेई त कहाँ लेई? तू कहाँ से पैदा भवा अपने माई के, हाँ? ठीक है। और सुन ला, जमीन जायदाद के चक्कर में जौन पड़ा है ना, हम कुल अपने बिटिया सीता के नाम ठोक दे हई। वो दिन गई रहे पेंशन निकलवावे, तबई हम आपन कुल कई देहे रहे कार धंधा, छुट्टी लई ले। अब हे राम, तू हमका उठाई ल्या, अब हमका सही में नाई जियई कहा, एन्हन के देख ल्या। ला, ला, कुल कह दियो ना, मार तू अपने बेटवा के जिनगी सत्यानाश कह दियो, कुल दे दियो, उ चुरैलिए के लिख दियो, गोच दियो। ए बुढ़ऊ हे, खटिया उठावा, इनका लइ चला, इनके बिटिया खिए पहुँचावा, जैसे लिखे हैं वैसे वहीं खाए, वहीं रहें। ना, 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 महतारी यहीं, बेटवा केतना धर्म रहत है, जब तक जीही, तब तक खियाओ। तू ही बनाया खियाया, हम ना बनाउब खियाउब, ठीक बा? जा, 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 हम बने खिया दे, माई हमार रहीन, जा। ए भगवान, तू का करे ऐसे घरे में हमका पैदा कई देहा, हम का करे हियाँ चली आए। तू हियाँ आई हो ना, कटहर छोल आई। कहाँ कटहरे सीजन है, कोहड़ा सीजन है। आलू छोले ही ना। हे बेटवा, देखा, हम ज्यादा दिन जियब ना, बस हमार जात जात एक अंतिम इच्छा है नाती। हाँ, बताओ माई, पूरा कई दे दोनों जने मिलके। का भाई? हमार इच्छा है कि हमका 1 किलो चाट खियाई दे। चाट? हाँ। जा रे माई, तहाँ बुढ़ाई बेरा उहे चाट कहत बाटी। हम सोचे रहे ना, तोरे सुधे में छोला और जलेबी बनाओ तो तोहे खियाइत। वो तो बाबू बनबे करते, आजकल सिस्टम है। हाँ। माई, माई। सही, सही गई। फिर नाटक है, एक बार एक काम करा, चला अपने काम में। हाँ, हाँ, और चलो, सही, सही नाटक है। जा, देखा तब है नाटक, हटा। इनका नौटंकी।